जौने सहरिया के पिया मोरा नुआ करे, जौने सहरिया के पिया मोरा नुआ करे, अगिया लागई, अगिया लागई, सहरा जरी जाई रे, पनिया बरसई, टिकट गली जाई रे। रेलिया बैरन पिया का लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया का लिहे जाई रे। अरे अम्मा, अम्मा हो, अम्मा हो। अरे चंपा, का भई बच्चा, का भई? काहे रोइउ है इतना? हैं? का भई बतावो? अरे माई, जानतिउ नाई, हमरे घर मा चाउर, दाल, हरदी, मरचा, नून, तेल कुछ नाई है। हम का लड़कन के बनाई के खियाई? आई माई, हमार लड़कवे भूखे मरत हैं माई, हमरे लड़कवन के कैसे आखिर जनवा बची माई? तू ही बताओ माई, तू ही बताओ। अच्छा चुप्पी मारा बच्चा, चुप्पी मारा, चुप्पी मारा। जतना सामान है घर में, बलाई के पिकअप लदवा लइ जा, लदवा लइ जा हमार बच्चा। हमरे पचन रही आपन नाई है अबकी कटी सीजन में, तो वका खाई पिया जाई। तू चुप्पी मारा। ए बच्चा, आखिर नाती पूता हमरे ही त हई, हैं? हम काहे खातिर आखिर भूखे मरे देब? नाई मरे देब बच्चा, बलाई के पिकअप तू अबहिने लदवाए लइ जाओ, अबहिने लदवाए लइ जाओ हमार बच्चा। आखिर कम से कम हमार नतिया पतवा भूखे त नाई मरिहैं। लेकिन हाँ, हमरा एक बात तू कान खोल के सुन लियो, आज के बाद आइंदा यक्कहो बून, यक्कहो टपक आस गिरायु तो ठीक नाई होई। बहुत आस गिरावत है, जब से बियाह किहन है तब से खाली तोहरे आँखी से आस गिरत चला आवा है। अबहीं तक बच्चा हमार सुखमा नाई भई कि सुखमा होई जाए। या माई, जब तू ऐसा नहीं घरा दिया कई की ही रहा, तब आखिर वह में हमार कवन दोष है? जानत रहियो कि हम नाई कुछ करे जानी तहन। एक ठो गिलासवा नाई धोवत रहेन, थरी लियत रहेन, घूमत रहेन, चारिया थरा, तब भला कैसे हमसे कमवा सहाई? आय माई, लेकिन लइके गई लहरा भर पलवारे में कई दिहियो, तब आज घर वाले हमारी इज्जत नाई करत हैं। तुहसे कहेन ना हमार बच्चा कि चुप्पी मारा चुप्पी, काहे खातिर चुप्पी नाई मारत है? हैं? जब हम कह दिहन है कि बलाई के पिकअप लदवा लइ जाओ, तो फिर सुन लिया करो हमरो बतिया, महतारी है। यह देखो, अब दर्द बुझान। ए भतारी काटो, इतना दिन से हम रहेन, लेकिन आपन पतुआ नाई जानिउ, आपन पतुआ नाई जानिउ भतारी काटो। सारा दिन खाली बस नकुनन चना चबवायु। अब आज तोहार बिटियावा नकुनन चना चबात ही, तब के मजा लेई। हैं? देखो बाबू भैया, तोहरे पचन मजा लइ लिया। ये भतारी काटो बहुत मलगुब्या मारत रही। दिन भर वही शीशा लइके लाली लिपस्टिक, क्रीम पाउडर लगावत रहि जात रही। अब आज जब मर्दे घरे काम करे के परा, तब सभे याद आवत है। भतारी काटो, चली गई हमरे घर से, हमार छाती जुड़ाई गए, इतना ही भर भलाई होई गए। चल रे ललकी, खावा जाए खाना, ई भतार काटिन पाई ही बतुअइहैं आपन गहि के। या बूढ़ा, ई कवन तू उचित के काम किहे है वह? कवन उचित के काम किहे है? आज हमरन के लइके जाए के रोडे बैठाए है वह? इतना तोहार जबान पक्का है? भतारी काटो, मने ई बतावो, इतना पढ़ाई लिखाई के लड़कन के लइ जाए के रोडे बैठाए दिहे है, अब बिटिया दमादे के खाली पेट ठूसत हियो। का पाए जाए, का उठाए के भर दिए बिटिया पेटे में? का पाए जाए, का उठाए के भर दिए बिटिया के पेटे में? उ त हिजड़ी के पूत कमाए के खियावे लायक के नाई है। ई चैला घतिन है भतारी काटी, एकरे नाई मजूरी मेहनत करे के आवत है, वहाँ से दौड़त चली आवत ही नहीं है रे। हैं? बताओ हमें, बताओ, काहे नाई बोलती? काहे नाई बोलती? बताओ। मने हमार लड़िकवे कुल भूखन मरिहैं कि नाई मरिहैं? जौन भतार काटी वहाँ से आही कुल लदवा के लइके जाथी पिकअप भर। पूरे पिकअपो जतना घरा में की चौरा, दलिया, हरदिया, मरचवा, नोनवा, तेलवा रहा, सारा उठवाए दिहे हयू। का हमरे माटी बुकाइब? भतारी काटो, कहि दियो इज्जत संभार के, जतना सामान लदवाई है पिकअप पे, वतना घर में धरवाई है। यतना ही मा खैरियत है, यतना जान लिहो। नहीं तो यही घरा में लइके रसरा तोहर गोड़वा हथवा बान्हि के भतारी काटो, यतना है कूटब, यतना है कूटब कि वैसन धान काऊ कुटाई। यतना जान लिहो। भतारी काटो, बड़ी मनबढ़ बनी ही। सारा उहे बिटियन के उठाए उठाए भरत ही, भरत ही। जी, जी, कुछो ना करो। ई चश्महिया भतार काटी के पहले अगर चश्मवा फोरब, तब जब आन्हर होई भतार काटी, तब मघौटा मरचा भरब। काहे से कि वैसे एकर दिमाग ठिकाने नाई लागी। बलाओ कहाँ है कल्लू के बप्पा और निरहू कहाँ है? ओकरे बाद में एकर चश्मा फोरे भतार काटी के। मने बताओ, बाप रे दादा, दू दू तीन तीन लड़के जवान जवान होते हो, सारा सामान उठाए के बिटिया के दे दिहिस। बताओ, पूरा पिकअप भर के सामान लदवाई के लइके जात ही भतार काटी। ए भतार काटी, ते कुल सामानवा लदवाई के लइके जात हईस, तोर भतार लाई के कमाई दिहिन रे भतार काटी? हाँ, बताओ हमें। हे सुनो, ज्यादा गारी दिहो भर ना, नहीं तो पकड़ के जबान राखी लगाए खींचब। इतना जान लिहो, आखिर दिहे है तो हमार महतरिया दिहे है रे भतार काटियो, तोरन के काहे करेजा फाटत है? हाँ, काहे तोरन के करेजा दुही जाते है? काव करबे रे? आय, मोटकनी भैंसिया, काव करबे रे? गदहिया, चखियावा, हथिया, काव करबे? बताओ, बताओ रे हथिया, बताओ, बताओ, बताओ काव करबे? हे भतारी काटो, जहाँ तक ही वहीं भर रहे हो, नहीं तो आज हमार खून, खून खौलत है भतार काटो। यतना सेवा सत्कार करत चली आइन कि बताओ धन जायदाद हमरेन के मिली। भतारी काटो सारा धन जायदाद उठाई के बिटिया के नामे करवाए दिहिन। बिटिया चैला घतिन ही, ना कुछ करे के जानत ही, ना धरे के जानत ही। मर्द पाई गई तब तक मर्दे में भुलाई गई। ओकरे बाद में वहाँ से आवत ही, चाउर, दाल, हरदी, मरचा, नून, तेल ढुआई लियत ही, ढुआई के लेके लदवाई के चली जात ही। मने हाँ, देखो भतारी काटो, वहाँ से आई ही बाजे, बाजे आई ही भतारी काटो, कचर लियो, कचर लियो अच्छे खूब जीजी, जुअरो ना कि जुअर दियो, सास हुआ है। तै चुपान रहो ललकी, तै चुपान रहो, एक जबान आगे बोला तो एका कचर दी हम बढ़िया से। बस एका अतिया पचौनिया निकरी जाए, भतरा काटी के। का करबिस तै, का करबे? मरबे हम्मे? मरबे? हैं? मरबे? तो मार। ले। ये त भतरा काटी बिटियावा, एतनी मनबढ़ भइस रे भतार काटी। हम दई दिहन दुई चार दिन के खाना, त यही खातिर भतार काटी झोटियाई मारती भतार काटी। बचाए लियो रे, कहाँ मरी गई या ललकी, दखिनैया रे। अरे मार डारी मोटकी भैंसिया भतार काटी हम्मे। अरे माई रे, मरी गएन रे दादा, कहाँ मरी गई रे भतारा काटियो। तोरन के नाई बिलगात है रे, हम्मे झोटियाई ही मोटकी। और पूछो जीजी, और पूछो, और पूछो। बड़ी मनबढ़ ही भतारी काटी, बड़ी मनबढ़ होइ गई है। बुअल, बुअल रे भतारा काटी, बुअल। फिर दियबे, आय? फिर दियबे? सारा सामान उठाई के बिटिया के अपने, बताओ, फिर दियबे? अब कब्बो नाई दियबे रे भैंसिया मटकनी, छोड़ दे हम्मे रे भतारी काटी, मर गए रे। ये दही जरी पुतवा वाली, मार डारिस हम्मे, आज हमार जनवा लइके तब छोड़ी भतारा काटी, भैंस घत मोटा नहीं।